ए दखिनहिया, दखिनहिया रे, दखिनहिया। अरे उठ रे, हे दखिनहिया, उठ। का हुआ हमार जिज्जी? अरे हमार जिज्जी, हम सपना देखत रहे ना कि कौनो हमार घेंचवा पकड़ के दबाया है। अरे मोरी मैया, हम डेराइ गए ना हमार जिज्जी। डेराइ गई? रतिया भर का का तू पहरा दियत रही का कि कहूँ गरीब रखवारी करे? नहीं सोई पाई, जोने हजनिया खर्राटा मारे भाला भय नहीं कर। ऐसे जेठ ससुर आवत जाते, तोहरे तनिको शर्म लाज नहीं हो, अमृतवा तरह बिछाए के सोई है नहीं। अरे हमार जिज्जी, हलंगिया केउ नाई आवत बाटे, जाने एकदम पिछवारा पड़ जात है। हाँ, ये दूसर बात है कि यही तो देखबे तो करिए, खाली लाज शरम तो तोहरे है ये नहीं, कुल धोए धाए पी गए बाटे। ए जिज्जी हो, कहे के नाई चाही, लेकिन कहे के पड़त बाटे ना। आज तक के केउ हमें सलवार सूट या मैक्सी पहिरत देखे हुआ तो कहे, हम राती में पहिरी थे, होत भी ना उखा, नहाई के मैक्सी निकाल धई दी थे, जानियो। अहिया देखी थे, 40-40, 42-42 साल के मेहरारू मैक्सी पहिने, और यह गाँव से लइका यह गाँव तक पैतरा मारती हैं। भतरा काटो नहीं का, तू बोली बोलती है, हम ही तो पहिरित है। आही रे मोरी मैया, जाओ हमार जिज्जी, हम तनिको भर आपके नाई बोलेन है। तब केका बोली हो, बड़की तिवराइन के बोली हो है? अरे हमार जिज्जी, नाव न लियो, उन्हें नाई कहन बाटे, उनके पतोहवा जवन बाटी, देखत हो, तनिको शरम हया नाई है, वह पहिन ले है मैक्सी, अब यह घर से वह घरे, वह स्कूल, वह नीरज के घरे, वह मनीष के घरे, ऐसे घूमा करिहे, चाहे जे आवे, चाहे जे जाए, चाहे जे आवे जाए, कौनो नाई। चौराहे पे जइहें तो जवन घुघुट्टा करिहें कि तुमसे काव कही, जैसा लागी डोला से अब्बे दुलहिन उतरी है। अच्छा सुनो हे दखिनहा, हमें आए रहन कि चलो भाई घर घर लड्डू बाँटि आवा जाए, चार ठई लड़के हैं अपने गाँव में, तो चलो सबके घरे दे आवा जाए। है जाओ हमार जिज्जी, घर घर जावा जाई लड्डू बाँटे नहीं। अरे जवन पाए हो तवन चुपाई मारी के धई लियो, खावा जाई 10 दिन। भौजी नहीं कई मने पायन है के दियई। अरे 15 अगस्त है, खुशी है हमें तो हम बाँटित बाटे, और चलो साथे साथे बँटवाओ। हमार जिज्जी, हम तो पाए हुए तो न बाँटित, और तो जाते हो जेब से लगाए के बाँटे। देखी हो बड़की तिवराइन कहिया, पतोह आए रही, अरे बैना तक कई केहू आए रही कि बैना दे दे, दुलहिन देखा जाए ते का दुई ठो बतासा और थोड़े का भूजा देती रही। जानी मर ना मीठा, और जब खुखुआए लाग है, जानी कि अब नाई खाए पाइब, तब वही लगे गाँव भरे में बँटवाई है। जाओ हमार बहिनी, काव बँटवाई काव, के ओका खाइस बाटे, जे होई ते थूके, कि हाँ, सल्लाह सल्लाह लड्डू खाजा बँटवाई है, ढूढ़िया उढ़िया एकदम पुन्ना ही ना आवे। जानी केवन का करत रहा, वह लड़कवा के बरछकैया में छोटकी तिवराइन सेब बाँटे रही और केरा बाँटे रही। एक केरवा में हियाँ कम से कम सात आठ फाँकी किहे रही, जानी। और छोट छोट किन्ना किन्ना सेब रहे, उहो पातर पातर काटे रहे, और 20 घर दी हुई है कुछ, जानी। लेकिन बात ये है हमार जिज्जी कि घरे घरे जाबो दिया, ये कुछ समझ में ना आवा। हम तो कही तो लई चलो वही मैदानवा में हियाँ खली के, और वहीं झंडा रोहण करा जाए, वहीं दो चार ठई गाना बजाना हुए, और वहीं लड्डू बाँटो, और गाँव भरे के लड़के जइहें। हाँ, जे जाई ते पाई, जे नाई जाई तो उतना अपन बची जाई। हे हाँ रे दखिनाही, सही कहे त, आज 15 अगस्त हुए। घर घर जाए बाँटे कवन फायदा? अरे कहूँ एक जगह ही मनावा जाए, वहीं सब आवे और वहीं बँटाए। उहे तो हम कहित बाटे जिज्जी, और बाँटे के लिए हमें कह दिया। अरे एक लड्डू में हम बाँटब पाँच जने के। अच्छा ठीक है, चलो तू आओ फट से ती, हम जाई बूढ़ा उढ़ा कह दिया, बुढ़िया रहत ही तो तनी ठीक रहत है। ए जिज्जी, बताओ, कपड़वा पड़वा ये पहिरे रही, काहे से हमरे है नाई उ मेर कपड़ा। उन्हीं चाचा हियाँ मिलत है 100 रुपया के साड़ी, जाओ ले आओ। अच्छा ठीक है दीदी, जाइत है। ओ देवी शेर पे सवार मैया ओढ़े चुनरी, देवी शेर पे सवार मैया ओढ़े चुनरी। हर वृंदावन में चल के देखो बड़ी जोर की मेला, हर वृंदावन में चल के देखो बड़ी जोर की मेला। उसके अंदर घुस के देखो चढ़ई नारियल गोला, देवी शेर पे सवार मैया ओढ़े चुनरी, हो देवी शेर पे सवार मैया ओढ़े चुनरी। ये मोरी मैया, गाँव नेउते है का? बैठी पुआवती है उ रोटी। तोहरे लगे फोन करे नहा अगोरित बाटे हम, और तू देखाए नाहीं परिउ कहो। हे हमार जिज्जी, हम कहेन कि ओहरियन से आई तब दुपहरिया बनावे के ना रहा है, एक मारा हम कहेन जिज्जी जल्दी जल्दी पोई ली, देखो मोट मोट पोइत है। भला बनाई के रोटी बनौतिउ चाहे जौन बनौतिउ, लेकिन कम से कम फोनवा उठाए के बताए तो दिहे होतिउ। कम से कम 20 फोन लगाएन होई और फोन तू नाहीं उठायू। आहि रे मोरी मैया, जाओ हमार जिज्जी, भुलाइ गएन, जरा जाए फोनवा साइलेंट रहा। तो काहे साइलेंट किहे रहत बाटी हो, के तोहरे लगे फोन करत बाटे? नाई जानिउ हमार जिज्जी, आजकल यहर वहर से बड़ा फोन आवत है। हम बतुआए नाई चाहित हमार जिज्जी कि हम केहू से बतुआई, और ना अब हम बतुआब केहू से। तोका ना सुधरे के रहा ना त सुधरबे, ठीक बाटे, लेकिन जल्दी बनाई के आओ वहाँ। देखत हो बहिनी भैया लोग, आजकल सब कहत है कि मर्दन के बराबरी करो, जौन मर्द करे तौन तोहूँ करो। अब वो 10 ठो घुमावत है, अगर हमहू दुइ चार ठो घुमाई तो कौनो बेकार है? लेकिन लाओ चली जाई बड़की जिज्जी, जाहिर सी बात है कुछ मिठाई उठाई के प्रोग्राम तो धरबे करे हुइहैं। अरे हमारे जिज्जी, कलुआ के देखो, कलुआ के देखो कैसन लहरावत जात है, उड़ावत। अरे कलुआ के तब आज लाटरी लाग गई बाटे। हाँ, दौड़ के यह स्कूल में मिठाई खात है, दौड़ के वह स्कूल में खात है, दौड़ के वह पंचायती भवन पे खात है, दौड़ के वह खात है। पूरे गांव भरे में आज इतना मिठाई खाइस, कहेन भैया खाना खाई ले घरा, बनाए रहे सुबहिया नाश्ता, कहत है बड़की अम्मा हम कुछ न खाब, नाहीं हमार पेट खराब होइ जाई। बड़की अम्मा, सुबहिया सुबहिया चला गएन काका हियाँ, काका मंगाए रहे छेना, ठीक है, चार पाँच छेना वहीं दाब दियन। हाँ, तो ये हेरते है फ्री के धन कि कहाँ बटत उहै लूट लियई हम। काकी, हम खात नाहीं रहन, हमें जबरदस्ती काका खवाइन, कहिन लियो खाई लियो। अरे भाई, तब आज के दिने तो घर घर मिठाई बटत बाटे, तब काहे न बाहर रहे? अच्छा है दुल्हन, जल्दी जल्दी पलंगवा फाना वे, काहे से पूरा गांव देखत बाटे। 15 अगस्त अमर रहे, अमर रहे भाई, अमर रहे। 15 अगस्त अमर रहे। जब से हम सपरित बाटई और जब से हम तैयार होइके बैठन है, तब से तबनिक हमरी पूरे गांव रैली निकार दिहे होइत। जीजी, झूठ नाई बोलब, हमें केहू बतइबो नाई कयो रहा, और हमें पतो नाई रहा कि अबकी लड्डू मिठाई कुल बांटा जाई, धूम धड़ाका से नीक के मनावा जाई। तब जीजी, हम जैसे तो पहिले होत रहा तैसे जानत रहन, हमहू चुपचाप बैठी खाना पानी बनावत रहन। बतावे के हमहू नाई बताइत रहा, पूछ लेव बड़की जीजी से हियाँ। जब गई हमरे हियाँ तो हम सोवत रहन धड़ाका, तब वही लागे अपने जगाई हैं, अपने बताई हैं। झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, इसके शान न जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब हो ये प्रण पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा। अरे हमार बहिनी, घूमत घूमत कहाँ से कहाँ, कहाँ से कहाँ, कहाँ से कहाँ आके पहुँच गवा गए। कलुआ तो उड़ उड़ जात है। भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय। हे बड़की जिज्जी, कुछो गाओ, सोने सोन नाई चले के चाही। काऊ दई के शिव का मनाई हो, भोला मानत नाही। काऊ दई के शिव का मनाई हो, भोला मानत नाही। मानत नाही हो, मानत नाही, मानत नाही हो, मानत नाही। काऊ दई के शिव का मनाई हो, भोला मानत नाही। लड्डू मिठाई वनके मनहु ना भावे, मनहु ना भावे हो, मनहु ना भावे। कहाँ पाई भांग अउ धतूरा हो, भोला मानत नाही। काऊ दई के शिव का मनाई हो, भोला मानत नाही। अरे भाई, लम्बा लम्बा पराग उठाने रहो, जाने के नाही। जल्दी जल्दी आओ। यहाँ बुढ़िया मारे है, दौराए है दादा, दौराए के मार डारे। तोहर कलुआ दौराए है और यहाँ बुढ़िया दौराए है। अब कबो बूढ़ा तुहें साथे न लिया जाई हमरे। है जिज्जी, एक तो मुड़े पे मिठाई धरे ही, साड़ी पहिरे, हम चले नाई पाइत बाटे। ए दादा, हम तो अचरा पलेट पकड़ के चलित बाटे। हाँ, नहीं के नहीं कहूँ, इतना घिरौआ साड़ी पहिरे, बजाए गिर परी तो उहो चटाई जाई। अरे बहिनी, जल्दी जल्दी आओ, चलिए वही हमरे झिनकू क बप्पा ना गए रहे स्कूले में डरामा उरामा देखे, नाच वाच होत रहा, वहाँ गए है देखे। अब वनहु अइहे तो वनहु खाना पानी देवे के रही। अरे जिज्जी, आज तो सही बताई थे, स्कूलवा में जाए लायक रहा, बहुत बढ़िया डांस होत है। 15 अगस्त अमर रहे।